हेरत हेरत पूरे गांव परेशान होइ गए हम। आवे दहिजरू के पूतन के खटिया निकरे ना, भगवती माई लूट के लइके जाए, तब उन्हें हम बताइत है। बहुत बहबा बाड़ी होइ गए हैं, अपने मन के होइ गए हैं। दिन भर खाई ली है खाना, एक थरिया पेल ली है, यह गांव में वह गांव से लेके वह गांव गुच्ची गुल्ली डंडा कुल खेली हैं। अब कहन दहिजरू के पूत के न दही यहीं बाहरे है बरसी झाँक दिह, लेकिन दहिजरू के पूत वह सुनिहैं नाई, वह सुनिहैं नाई। चल दी है यहर वहर लफुअन के संगरी। दिन भर गुल्ली डंडा खेली और दिन भर मचकुल्ला मारी। आवे दहिजरू के पूत, आज उन्हें बताई था, आज उनका हथवा गोड़वा मार के उन्हें टांगी देबै। हाँ, करियो वो कहे। अरे दखिनहा, कहाँ हयू? के हो ललका जिज्जी? आओ, आओ, का है, घर ही तो बाटी। आओ जिज्जी, आओ। और कहो ललका जिज्जी, कैसे आई दादा, आज कैसे तू रहिया भुलाई गई, आज हमरे घरे कैसे आई गई? कुल हाल चाल ठीक ठाक बाय? ए दखिनहा, कुल ठीक ठाक बाय। गए रहन खेते, देखे कि लहिया हिया पाक गई कि नाई, तो ऐसे आवत रहन तो हम कहन चली दखिनहियो से मिल आई। बड़ा टेंशन में लागत हो, का बात है तुहें? अरे जिज्जी, अब तुहसे काव बताई और काव ना बताई। दहिजरा के पूत जौन करेठवा बाय, करेठवा वसे हम परेशान होइ गए बाटी। हाँ, कहे रहन दहिजरू के पूत कन के खटिया निकले न, भगवती माई लूट के लइके जाए कि देख ही बरसी बहरे धरे बाटी और बरसी में दूध गरमावे धरे है, दही जमावे करती। अब देखे कुकुर बिलार खाए ना। अब ये लफुअन के संगरी आई के चल दीन है, ले लीन एक थरिया और कल्हिया सझवे से फरार बाटे भैया, आई नाई घरे, आई गिन त ना आज उल्टे बांध के हम टांग दियब। अब कुकुर कुल आके दही जुठार दिहिस है। अब बताओ, पूरा बरसी मटकी भर दूध धरा रहा बड़की जिज्जी, अब कुल हमें बहावे के पड़ा। अब बताओ, इन्हें का करी? हाँ, इन्हें का करी? एक एक थरिया लील लील जौन ये, यह बगिया में, वह बगिया में गुच्ची, गुल्ली, डंडा, काव काव खेलत है। इन्हें घर के काम नाई बिलगात है, ये काम ही दहिजरा पूत नाई करत है। अब मोबाइल खरीद के लइके आ रहे हैं, मोबाइल लइके कूच काच दिहिस है, मारिस तूर तार के धई दिहिस है। हाँ, केतना दुखी बाई। अब भवानी परे जाए धुआं फूटे। हाँ, यस लड़िके मारत है, तबाह कइके धई दियत है। आए नाई तब कहाँ बाय? हाँ, तो आज आई गई, तनका हम बनाई देब इज्जत पानी कुलिया। उन्हें आज दहिजरू पूत के खाना दिया बनाई, और उल्टे टांगब, उल्टे टांगब। उनका सारा मस्ती हम आज झाड़ लेब दहिजरू पूत के, जौन दिन भर यहर वहर मचकुल्ला मारत है वह। दखिनहा बहिनी, कहे के नाई चाही, लेकिन ई बड़की जिज्जी और बड़े जने ओकर ढेर मन बढ़ाए बाटे। हाँ, तुहसे झगड़ा लड़ाई कई के जात है, कुछ नुकसान कई के जात है, तो यहर वहर भागा रहत है और घरे डर के मारे आवत नाई, जात है बड़की जिज्जी के लगे, बड़े बड़े जन से मांग लेत है, 10-20 रुपया खाई लेत है, ई नाते दिन भर घूमा करत है। और वनही लोग ओकर मन बढ़ाए देहे बाटे। हाँ, वनही लोग ओकर मन बढ़ाए हैं, 10-10, 20-20 रुपया दई के, और ये काम नाई सुनत है, यही के नाते उ बहबा बाड़ी हुआ जात बा। हाँ, बतिया तो तू ठीक है कहत हो ललका जिज्जी, लेकिन अब का करी, पेटवो जरत है, पिठियो जरत है, मारी पीटी तबो नाई ठीक बा, लेकिन ई दहिजरा कुछ सुनत नाई कोनो कमवा। मने बताओ, भैंस वैसे खूंट खड़ी बा, ना चारा लाइस, काटिस, कोयर बालिस, और कौनो काम, एक काम जो सुन लिए तो हाँ चलो एक काम करत बा, लेकिन एक थरिया ली लिए और चली गई, और घरा हौ सलोनिया बा, कोनो कुछ कही देई ना तो वहू मार पीट के भागी जाई। अब दिन भर बताओ, वो कौनो काम नाई करत है, मारे है हमें भूज के बहाए दिए है, हम तो तंग आए के बाटी ऐसे। भैया बाबू, मामला बहुत पेचीदा है। मम्मी इतना गुस्सानी बाय कि जो हमें पाई जाई ना तो दाल की नाई दर देई। और वही में सोने सुहागा ललका काकी आई गई हैं, वनहु और भरत बाटी। तो अगर हमें पाई गई है टाइम पे तो हाथ गोड़ मार के वैसे तूर देई। चुप मार के यही बैठा रहो कल्लू, हिलो डोलो ना, कुछ बोलो तो लात जूता कुल मिली, जान लियो। चुप मार के बैठा रहो, इनके लोग के बात सुनो, देखो काव काव होत बाय। काव हम मन बढ़ाए हो, काव मन बढ़ाए है, हाँ? तोहरे लोग हम नाई रहित तो हमार बहुत बुराई करत हो, कवन चीज के हम मन बढ़ाए बाटी, हाँ? लड़िका भूखा रहत है, पियासा रहत है, खाना पानी नाई जब देबू तोहरे लोग, आई मांग लियाई, तब दियाई ना वका खाए पिए के, हाँ? मार के भगाई दी का? नाई बड़की जिज्जी, हमरे तहार बुराई नाई करित हई, लेकिन कलुआ बहुत बदमाशी करत बाय ना, बहुत दुखी होई गए बाय। कुछ सुनत उनत नाई घर के काम। मने बताओ दखिनहा कब से परेशान ही, और हियरत ही पावत नाई बाटी। अब इतना इतना नुकसान कराए के दिन भर भागा रहत है, वही हमरे कहि दिहन है, और का हम तुहें नाई कुछ कहित है बड़की जिज्जी। नाई, नाई, तोहरे दोनों जन का हम जानित है, अच्छी तरीके से जानित है। हमरे पीठ पीछे बहुत बुराई हमार करत है तोहरे लोग। हाँ, आवत है 10-20 रुपया लइके जात बाय, खाए पी लियत है तो तोहरे लोग का बहुत तकलीफ होत बाय, बहुत तकलीफ होत है तोहरे लोग का, नाई? अरे बड़की जिज्जी, तकलीफ के बात नाई है, तू बात पूरा सुनबे नाई करती, अपने उड़े लागत हू। पहले बतिया तो सुनो, का बेजाह करे बाय। हाँ बताओ, कौन बेजाह करे बा? कौन बेजाह करे बा कलुआ? अरे बड़की जिज्जी, तू नाई जनतिउ, बोरसी बहरे धरे रहन, दूध ओमे धीकत रहा, कहेन यका बोरसी ढाक दिहे, तब जाए खेले ओले, ओका खेले कूदे कत्ती औ घूमे टहरे कत्ती मिनहा नाई करी थई। अब बोरसी पूरा ऐसे खोल के चल दिहिस है, अब कान कहाँ है, कलिया सझवे से फरार बा, अबहीं तक आए नाई बा। हाँ, अब पूरा बोरसी में जतना दूध हम धरे रहन, वो कुकुर आए जुठार दिहिस, ओका कुल बहावे के पड़ा। अब बताओ, भैंस वैसे खूंटा परी है, न गोबर सानी, गोबर ओबर बहावे, न घारी साफ करे, न मोहारा दुआरा बहारे, कौनो काम जो सुन लिए, खाली एक थरिया खाई ली और चल देई। दिन भर वही पूर्व वाले बगिया में, वही पूर्व वाले बगिया में जाए के 10 लवंडन के जुटाई लेई और वही गुल्ली डंडा, गुच्ची, फलान ढमाक, काव काव दिन भर करी। हाँ, और अबहीं तक तो यही घर ही रहा, मने परसोइया, और ओका सलोनियो उल्टे मार के गा है। अब बताओ इन्हें का करी, इन्हें का करी? उल्टे टांग दी मारी के। आज आवो दहिजरू पूत, इन्हें आज हम बाली देव गंडासा लइके। यतना चिल्लात कोहात बाटू तोहरे लोग, कल्हिया संझे से लवंडा गायब बाय, हैं? बेटवा गायब बाय, लेकिन ओका हियरे के नाई। अब तोहरे लोग खाली मारे पीटे, मारे पीटे ढेउरत बाटू। हमरहू यहाँ तो नाई आ है, लेकिन वो है कहाँ, पहिले ई तो पता कराओ। भैया बाबू, बड़की अम्मा ही तनी सपोर्ट में संभाल लेती, नाई तो मम्मी तो आज हमार कूट डारे हम्मे। अरे यार, तू यहाँ आए बाटू, हमरे भूख लाग बाय, चलती कुछ देती खाई पीत हम। रुक जा, तोहरे ढेर हम हरदम आगिए लाग रहत बा। यहाँ कलुआ सझवे से कलुआ कान कहाँ गायब बा, बाय नाई, तुहे हा हो माई परी बाटी, हरदम भूख लाग रहत है तोहरे। ओ सार कहाँ गए होई? कहूँ यहर वहर घूमत टहरत होई। हाँ सार, कहाँ घूमत होई? जैसे तू यहर वहर बाबा बाड़ी पहलवान घूमत होई, सब उहे घूमत होई। का भय दखिनहा, मैटर काव है? अरे बड़े जने, अब काव कही तुमसे, आज उन्हें पाई गए तो गंडसवा लइके बाली दिया भाई। हाँ, बाली दिया दहिजरू पूत का, उनका आज हम पूरा मनमानी जौन बाय ना, उनका हम पूरा झाड़ दिया, उनका सारा चर्बी उनका झाड़ दिया दहिजरू पूत, उनका खटिया निकल भगावती माई लूट के लइके जाए। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, सारे मारो तबे ठीक रही हूँ, मारो तबे ठीक रही, बहुत सार हरामी होई के बाय। हाँ, हाँ, तो काहे नहीं कहबा, मारा सारे के, मारा सारे के। तू बड़ा नीक नाई है, चुप्पे मार के खड़ा रहो, नहीं तोहरे इज्जत पानी अब बनाई दिया भाई। जेकरे कत्ती इतना बवाल मचा बाय, लेकिन वो है सार कहाँ कलुआ? भैया बाबू, बोलब तबो पीट जावे। अब का करी, का ना करी, चुप्पे मारे बैठा रही। अरे बाप रे बाप, ई तो छपरो खसकत बा। अरे बाप, बचाओ, बचाओ, नहीं गिरन। उतर आओ दहिजरू पूत, उतर आओ तू, उतर आओ, नहीं आज तोहरा माथवा गड़वा मार के तूर दिया भाई। नहीं, नहीं, हम नहीं आई वहाँ, अब तुम मरबू, हाँ, हम नहीं आई नीचे। अच्छा, उतर आओ कलुआ, उतर आओ, उतर आओ, उतर आओ, नहीं मरिया, उतर आओ। नाहीं, नाहीं दखिनहा, इन्हें छोड़ियो ना, बहुत सरऊ यहर वहर के बात करत है, इन्हें छोड़ियो ना, आज इन्हें कूट देव अच्छे से। तू तो दिमाग खराब ना करो, चुपाई मारे खड़ा रहो, जानियो, तू बड़ा शरीफ नाई हो, मारे छोड़े ना, छोड़े ना करे हो, चुप मार के खड़ा रहो, तोहरे अब मुँह हम कूच दिया भाई। उतर रे कलुआ, उतर, उतर जल्दी उतर, नीचे आओ, नीचे आओ। बड़की अम्मा, एक के शर्त पे हम नीचे आई, वो मारे ना तो हम आई, नहीं तो नहीं आई माँ। अच्छा उतर के आओ, उतर के आओ, नहीं मरी है, उतर के आओ, उतर के आओ, नीचे आओ। काहे ते अनुवादी करे ले रे? हाँ, काहे करे ले ते? मारे है सबका परेशान के के धई देले। बड़की अम्मा, हमार गलती नहीं रहा। हम खाना खाए के गए, ढकेलुआ आया, मैं बुलाई ली, हम चला गए तुरंत। मम्मी हमसे कह रही, "बरसी ढाक दियो," तो हम भुलाई गए रहन। यही नाते हम कहन कि अब खाई ली तो अब हमें पीट जावे, तो इससे अच्छा भाग जाए घर छोड़ के। यही नाते हम भाग गए रहन। हम अब जानत रहनी नाते का ऊपर अच्छे खपड़ा चढ़ा रहन, हम जानत रहन अब हमें पीटी है। अच्छा ठीक है, ठीक है, नहीं मरी है जा, लेकिन अनुवादी ना करा कर, जाने तो बहुत खुराफात करे ले। बच गयो सरऊ, ना यार तोहार हाथ गोड़ टूटी ही जात।